खर्चा लुटाए में रहत पैसा कौड़ी, हइये नाई है एक्को रुपया, कैसे चली बजरिया? मछरिया खाए तो बड़ा जीव करत रहा, चलतन देखतन कौनो नीक मछरी होती बजरिया महिया, त खरीद लेतन, बड़ा मन करत है खाए कत्ती। या हमारी जीजी, ऐसा ना कहो जीजी, तनी अपने ही लगा से निकारो, टटिया टियाए होबो पैसा चरौधा रौधा, लइ लियो। और कई दिन का जिंदगी है, खाए पी लियो, मर जाए का आखिर एक दिन, कुछ नाई जाई सथवा जीजी। चलो, ना हुआ चल चलो हमरे साथे, लइ लियो मछरी, जीव खाए खा तो खरीद लियो मछरी जीजी, मन ना मारो आपन, चलो हमरे साथे। हाँ बहिनी, तू सहिए कहा थियो। ना हुए चल चलो, चल चलो मछरिया खरीद लेब, हमरहू जीव कहा त खाए के, खाए लेब, मना आन होइ जाई। चलो बहिनी। हे भैया, कौनो नीक मछरी देखाओ त। काव देखाई बहन जी, समनवे तो कुल लाग बाटे, देख लियो, जौन अच्छा लागे तो लइ लियो। अरे दहिजरक पूतू, तू हम बहन जी नजर आई थे। चलो ठीक है, बहन जी नाई कहबे, त दादी कह दी। लइ लियो दादी, भकुरा मछरी लइ लियो, कामन लइ लियो, सिधरी लइ लियो, जौन मन तौन लइ लियो, कुल त लाग बाटे। या सोमकट्टऊ, भकुरा और मंगुर छोड़ो, पहिले ई बताओ, तू दादी के का कहो? मोछिया हऊ, अब बता रे, मोछिया पकड़ उखाड़ी लिया। मने भरी जवानी मइया, हम तुहे दादी नजर आई थे, आँख हुआ कि बटन हुआ है, तनी नीक से देखो। सोच समझ के बोलो, दहिजरू पूतो, मोछियाऊ, तोहरे बुद्धि नाई है कि केका काव बोले के चाही, तमीज उमीज नाई है तोहरे, हाँ? कुल धोधा पी लिया वाला शरम कि केका काव कहे के चाही। का तोहरे सब टाइम पास करवायु, हमार ग्राहक लौटा जात है, हाँ? बताओ का चाही दीदी बहन जी, तोहरे सबका खाली बहाना हुआ है। कौन मछली दी पहले ये बताओ हमें जल्दी से, हमें और बहुत काम करे का, हमें बहुत सारे कस्टमर का डील करे का है। या हमार बड़की जीजी, भाकुर मछरी बड़ा अच्छा होत है जीजी, उहे लियो भाकुर मछरी, हमें तो बड़ा नीक लागत है। या दखिनहिया, तनी देखते अगवा आई के कि भाकुरी मछरी कौन हुए, हम नाय पहचान पाइत है, नाय जनते, तनी भर नाय उतना जानित है मछरी उछरी के बारे महिया, तनी भर देखते अगवा आई के। या हमारी जिज्जी, अब हम काव जानी अछरी मछरी के बारे में? अपना इतना उम्र दराज ही, आपन देख समझ लियो, पूछ पछोर लियो, और देखो अपन अपने हिसाब से नहीं लिया तू हमार बड़की जिज्जी। या मेहरारू लोग, ये काव समन में भाकुर मछरी धरा है? तोहरे ही मेर का बाटे, अब पहचान नहीं पावा थू भाकुर यस बाटे, वैसे देख के पहचान जाए के चाही, कां काव पूछ पछुआ करे है यू। ए दहिजरक पुतवा, फिर तीखे बोले रे, तै भाकुर, तोर मेहरारू भाकुर, तोर खानदान भाकुर, हम ते भाकुर कहबे? या हमारे जीजी, इता तुहे भाकुर कहा था दादा। हाय रे मोरी मैया, ई दहिजरक पूते का नास निर्बंस होई जाए, एका भगवती माई लूट के लेके चली जाए। हमरे सबका उल्टा सीधा भरा पूरा तब से कहे डारा था। होय दादा, एका नीक मछरी रहा, देखात रहा दुरिया से, तब पे आवेगा ना एकरे दुआरे, हमरे सब काकरे कहबे करा जात। या ललकी, पाए तो गए चाटे भरे के। या हमार बड़की जिज्जी, अब ढेर लेट ना लगाओ, लाई ले जल्दी से मछरिया और चलो, अनिहार हुआ था हमार बड़की जिज्जी। अब चलबो रोडवा पे, अब अनिहार हो जाई तो वह दिक्कत होई, अब जल्दी ये करो। हे मनेवा दहिजरक पूत, तौल दा 1 किलो मछरी, लेकिन तोरे बाती पे तो लेक मन नाई रहा, मन नाई करत रहा हमार बिल्कुल भी, लेकिन तोर भकुरी मछरी तनी ठीक देखात रहा, ए नाते लाई ली था। हमार मछरी खाए बड़ा जीव करत रहा, ई नाते लाई ली था, ना तोरे दुआरी पे, तोरे दुकानी पे कब्बो हम नाई अउतन मछरी खरीदे, तोरे बाती पे, तोर बात नाई नीक है, तनको नाई नीक है मछरवा दहिजरा पूत। हाँ, हाँ, ले लीजिए। अब आप लोग तो एकदम दिमाग चाट के रख दिए जब से आई हैं तब से। हाँ, हाँ, दियो, दियो, ज्यादा ना बोलो। जीजी जो गुस्सा आएगा ना, तो उनका एक झापड़ पाइबो, लेकिन 4 दिन डलबो, वैसे ना उठ नाई पाइबो तू। इतना मार मार दी है तू, हैं। हेलो बहन जी लोग, 1 किलो बाटा है। अरे, कैसा 1 किलो बाटे? भले ही देखी हन, तब नस तू काटा मारा था हो, हाँ? अब कहते 1 किलो है, और मछली धरो में, और धरो। अरे चुप पाऊ, इतना ना ऊ करो, समकट बनो कि मछली का तू काटा मारत है, धई दे चुपाई मार के, 1 किलो पूरा कई दो, तब लेके जा, मैं फेंक दे तोरे मुंह पे मछली छितराई जाई, मछिया लटक जाई, अगर जो फेंकन मछलिया तोरे मुंह पे तो। हाँ, हाँ भैया, अच्छे से तौला, आ हमरहू खत्ती 1 किलो तौल दियो, हमहू लेके जा मछरिया, हमहू खरीदब। ठीक है, ठीक है, सबके लिए तौल देता हूँ, अच्छे दाम पे, अच्छे रेट और अच्छे से तौल देता हूँ, ठीक है। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। हंसते रहिए।